अरे पतोहिए, तोका पाई के ना हमार एकदम भाग खुली गवा। इतनी संस्कारी पतोह आजकल के जुग जमाना में कतौ मिली ही? हरिओम। इतना एक नाउन बाटइ, ओका त ना देख के हमें रिस लागत है। हे प्रभु। तई बहुत अच्छी है, दबाओ, इतना प्यार से गोड़ दबावत हऊ जैसे जन्नत में बाई। वाह। हाँ, हरिओम, हरिओम। हाँ, हरिओम, हरिओम। हे देवरान, छोटका, हला एका चिकन आज बनाई डाला। हे प्रभु, हरि राम कृष्ण जगन्नाथ धाम प्रेमानंद, ये हमारे घर में क्या हो रहा है? मम्मी। ई कवन नारी आई है अपने हियाँ? कहो बूढ़ा, इतना महंगा हम चिकन लेके आए बे, तुरंतइ मुर्गा कटवावत ही ताजा ताजा। हरि अरे ओम, हरि ओम। फेंक देन हमार। हे प्रभु, हाँ? हमारे कैसे फेंकू हूँ? तुलसी माला पे कष्ट आई जाई, हमसे दूर हो जाइए, कृपा करके हमसे दूर रहिए। अब भाई, ज्यादा बोलबू ना, मार अभी एक झापड़ खींच के। जाइए, आप स्नान करिए, हमसे दूर रहिए कृपा करके। ये घरे में तोहे कहे है ना, सब प्योर वेजिटेरियन है, केका बदे लइके आई है? हे बूढ़ा, चुप्पे चुप्पे तू मार देथू कराही के पीछे झम्म से। हरिओम माता जी, आप ऐसा काम करती हैं? बतिया त सही कहा था, ई कुल चीजिया ये कहब जरूरी रहा? अरे आज जानथू, हमार एक ही गाँव फूफा आवत है। कलेजिया बा कि नहीं? कलेजिया बा, एकदम गाढ़ा ही गा। हम नहीं खाइत, राम राम, वो छी, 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 छी। चला रहा बना जी। हमसे दूर रहिए, हमारा तुलसी माला अशुद्ध हो गया है। ए, तुलसी उलसी चक्कर छोड़ा। हे प्रभु, चला ओका जल्दी बनावा चिकन। इस पे आँच नहीं आना चाहिए, आप जाइए स्नान करिए पहले तो। यहाँ से जाइए, स्नान माई फुट वहाँ तो कराउब स्नान हम माई। हमारे भगवान पे, हमारे सनातन हे देवरान सुना, खूब एकदम मलाई मार के एकदम तड़का खूब बढ़िया मारू, जान ला, ऐसे महकई चाहे पूरा गमकई घर। लिट्टी चोखा। हुआँ चली जात हरिओम। लिट्टी चोखा, दाल भात बनावे, शुद्ध खाना। अरे अम्मा। केहू के जीव ना ले चाहे, जानू कि नाई? केहू के जीव ना ले चाहे, हम जानत हई। और जब पीछे खात हू, किचन के पीछे से झम्म से मार देथू, बनाई जाई थी। हे प्रभु। दबाओ, गोड़ दबाओ, तई छोड़। आपको तो हम बता रहे हैं, यहाँ पे साक्षात हमारे लड्डू गोपाल जी, उनकी सेवा हम करते हैं, आप चिकन मंगा के खा रही हैं। हे अम्मा, जाए दे, छे भक्ति नहीं, नहीं छोड़ दे, जानू। और ऐसा करा, तू बनाई नावा। हाँ। हम बनाई देई? हाँ, तू बनाई दे। ए राम राम, पागल हऊ का? ई कुल हम कहिए छोड़ देहे। कहिए छोड़ दूँ? और का, जब से हमार पतोह हुआ है, हमहू कंठी माला लइ ले हई। हे बिट्टी, हमार हऊ कहाँ गए? माता जी, हमारे पास है। चला, कौनो बनन में जाते बनाई ले। छोड़ दे तो हऊ। छोड़ दे? हाँ, छोड़ दे। हमार किरिया खा तू कि छोड़ देहू। अरे अम्मा, जबरन किरिया जिन खाना, निपुर जाबू तू का होई? ला, तोहार खून खाए का, तोहार मांस खाए का, तो आज के बाद चिकन के हाथ ना लगाओ। अरे वाह। धन्य हो आप नारी, आपके जैसे नारी हमने पूरे संसार में नहीं हे, पैर छुइला देवरान, पैर छुइला। अरे प्रभु, आपका तो हाँ, खुश रहा, सदा सुहागन रहा, सदा सुहागन रहा। हाँ, हम बहुत, अरे फूला फला बेटवा होय, नात नतरुआ होय, खेलाई। हम त कहिए से नाती के अपने चान बनवाए के धरे हई, खाली तू सब देर करत हऊ। नहीं, त ई बतावा अम्मा, आज हमरे जौन फूफा आवत हैं गाँव वाले, उन्हें बिन का लिट्टी चोखा, दाल भात, चटनी, सलाद। करके कृपया करके यहाँ आइएगा, तब हमको छुइएगा। हाँ। स्नान, आए बहिनी, इतना ठंडी पड़त है, के ठंडा ठंडा पानी नहाए? जा लोटा लियावे, भगवान तनी बढ़िया से पूजा पाठ कइ दे। जल इनके अउ ऐसे छिरिक लिहू, एका छुई ले हऊ। अउ सुना, गंगा जल ले आऊ ना, उही से नहाए लेबै। हाँ। गंगा जल इनके ऊपर डाल के अशुद्ध करेंगे जो ना, आपको पहले शुद्ध करना पड़ेगा, कृपा करके। अरे यार, खड़ी भाषा जाओ तो चूल्हा में आप का करत यहाँ ये? अरे कराई दऊ थोड़ा सा हरी है। कृपया करके कोतवाली चौराहा घर बेकर। अपमान नहीं करा जाता है भगवान। तो चली तोरा नैहरे का आज हम। कृपया करके आप हमरे पतोहू के ना गाँव के भाषा बोले, बोल पतोहिया। का तोहे सुने के बाटे, ई बतावा। कहत रहे तोरा नैहरे चले के रहन, चली तोरा माई क देखे आई, बीमार है का? हाँ चले, लेकिन अबे तू जा पहले नहाए ओए ले, ताकि कम नहाए ले? और का? नहाए ले? और का? अब जाए देबू तो छोड़ दे ना, आज के बाद ना छुअब, काऊ नहाई अम्मा, ठंडा बा पानी। अम्मा दूर रहा तनी, ई का करत हो? अरे नाही। अरे हमें जिन छुआ। सुनबू हमार बात, खूनवा हाथों में लगा रहा, नीचे खूब धोए है साबुन लगाए लगाए। तू जा पहले भगवान पूजा करा लिया के। हाँ, अम्मा जाती। गोड़ दबाओ। हाँ, जा। और ये के कपर कपर करत के मुंह बंद करई अपन। ए, चुप रहा ना, दिगाड़ू और मार कपर कपर करे पड़ा। हाँ, चिल्लाए नहीं आवे। वही तो। जा, जा। देखात ना रहली जौनपुरी एक वीडियो बनाता। हाँ, तो अम्मा आ, तो आराम से दबाऊबू। जानती है अम्मा, हमसे कोनो काम तेज ही होत, धीरे कुछ होत नहीं। तेज ही होत है। हाँ, कथरी धोई ले तू। हम गंगा जल लेके आवत ही। लेके आओ ना, छिड़क ना, छिड़क। और कंठा संभारे रहू ना दुलहिन। और कहत ही अम्मा कि जो नाही का ओकरे सामने ऐसे बड़ा बड़ा फेंकत रहू, तू खात हू चिकन। अरे चुप रहू, हम छोड़ देहे पगली। कहिया छोड़ू हो? कहिए छोड़ देहे। अबे परसों जब से जान गए ना, उ थोड़ा पंडिताइन हउ, भक्तिन हउ, तब से हमहू छोड़ देहे। अच्छा, एक बात बताओ तो, परसों का उसे किचनो के पीछे झप्पा झप्पा मारत रहू? कुल बताओ, उ तो पथरी कलेजी रहा, चुप रहो, कुल बताइ देबे। अरे मई माई। हे, हाँ। अब आजुक बाद कौनो चीज खाऊ हो जी? ना, आजुक बाद कसम खात है, कौनो चीज के हाथ ना लगाउब, गलत चीज के। कुछ नहीं, हम एकदम प्योर वेज। आज के बाद इतनी सुट्टो ना मारब। हरिओम, हरिओम। हाँ। हरिओम। डाल दे करे ऊपर। अरे मोरी माई, ठंडी में काम ना आवत यहाँ। और तू जात ही हम। शुद्ध होइ जा, शुद्ध होइ जा, जा। एकदम समाज। अरे आग लागे जा, शुद्ध करत या हम ठंडी में। आए के चिकन न देवे के चाही। पिठिया में पानी चला गया। अरे पतोहिया बस कर, आओ पूजा पाठ होइ जाए, चल। पवित्रता, हे अम्मा। हाँ। अरे मोरी माई, चप्पलवा हमार कहाँ चला गया? हे पतोहू, हाँ। आवा पूजा पाठ कर चाची। हाँ, हाँ, हाँ। आवा। आओ। अरे राम, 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 चप्पलवा पहिन के। हरि ओम, कलयुग आ गया है हमारे स्थान पर, आप चप्पल चप्पल निकाल। चप्पल पहिने है का? और का निकाल, हर का। माई, हम सोचे मोटका मोजा आता है। हे माता जी, का ई कष्ट हमें मिले ताटे। बहुत फूहर पतोह, एक एकदम देवी और एक एकदम राक्षस। तो हमहू के सिखाए हो तू बचपन हमार, 8 साल के रहे तबे तोसे शादी हो गई तोरे बेटवा से हमार। हाँ, इतने वो कच्ची उम्र में केकर शादी हो जात है, तब तो कहू जात पसंद ही पसंद आ है, नहीं इतने भुच्ची भुच्ची पसंद करत ही। हरि ओम, कृपा करके हम पूजा पंडाल पे। हाँ, दुल्हन तो शुरू करा ना, शुरू करा, हाँ। कृपया करके अपन जबान संभाले रहा, पूजा पंडाल में हो। हाँ, पंडाल में, ठीक बा। जय हो भगवान। राधे राधे। हाँ, राधे राधे। एकर बुद्धि खोले भगवान। हाँ? बुद्धि तोर खोलाई, तोरे बुद्धि नाई ने। अच्छा, हमार? तब हाँ, का? भगवान हमरे बुढ़िया के बुद्धि खोल दे, हाँ, नाथ। प्रणयं शीर्षा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावाशमस्मृ नित्यम् आयुष्कुमार सिद्धि प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयैकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं पंचमं। हे चुप रह रच के, तहु कहो। का बुद्धि, लगोटा। हरि ओम, ना, ना, ना। ऐसे ना बोल। जैसे पढ़त रही हो तो पढ़ा। प्रणयं शीर्षा। प्रणम बुद्धि लंगोटा। रह तू, गोबर चटना, रह तू। तो। ऐसे। प्रणयं शीर्षा देवं। प्रणयं शीर्षा देवं। प्रणयं ना, ऐसे। ऐसे। प्रणयं शीर्षा देवं गौरी। प्रणयं शीर्षा देवं। भ्रष्टाचारं गौरी दर्दानम। भ्रष्टाचार। ना, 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 भ्रष्टाचारं ना, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि कृष्ण जगन्नाथम प्रेणानंदम, लंगोटा लपेटम। ना, ना, ना। चल, चल तई, यहाँ आवा। उठा पतोह। अरे अम्मा, मैं गिरा जात या। उठ, उठ। मरबू भ्रष्ट कई देबू। भगवान का नाम लेने में काऊ, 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 काऊ बोलत या। अब हाँ, जे जे देखा त सब कमेंट करे ले आगे। काऊ करी? आई ए है। भैया रे, कमेंट जिन करा जाए ना, पढ़ी लिखी नाई, हमें कुछ आवत आवत हाँ, तो जिन, जब नाई पढ़े हो तो जिन बोला। हम वही सीखत रहे ना, कहियो चल। से टपर टपर बोले। चल, आओ बर्तन उर्तन माजे पतोहू, तू जा रच के एक चाय लेके आवा। ठीक बा। और सुना, गाढ़े दूधे के लिए खूब मीठ रहा इन्हें एकदम। कोर्री। हाँ, एकदम चीनी खूब। करियई, करियई इन्हें। नहीं, हाँ। दूधे वाली मीठ चाय। अरे, और फोड़ी हो जाए मुँहे में। अरे, छोड़ा, मीठ चाय पीती हम। चीनी पिए, फोड़ा देखा, मुँह सड़ा जाता। जाए दे, सड़ाई दे मुँह, 4 दिन की जिंदगी है। शाम के टाइम वार्तालाप कम करत जा आप सबे, आप सबे कष्ट करके हाँ, तू चाय लेके आवा। वार्तालाप? वार्तालाप थोड़ा कम करत जा। चला, चला, बाहर चला। अच्छा, आवा। आवा। चलिए, बताइए। हे प्रभु हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, हमरे माता जी के अइसन पतो कहाँ मिल गइन, जे एकदम बुद्धि से भ्रष्ट हैं। बतावा, पूजा पंडाल में आए के भगवान का नाम ना ले पावत हैं। हरि ओम। तब वो कल्याण करा, खुश रहा, कमेंट में कोनो गलत कमेंट मत करत जाया। हरि ओम। पूजा पाठ के बारे में हमें उतना कुछ मालूम नाहीं ना, तब हमरे बूढ़ा ना हमरे पीछे पड़ी रहत हैं। अरे भगवान थोड़ी ना कहे हैं कि तोका पूजा पाठ ना आवत, तू हमें जिन माना। ए, माज भे? हाँ, माजत ही। चल ठीक, माज के आऊ ने। हाँ, ठीक है, जा आवत ही माज के। और कुछ करवाबू का? नाही, कुछ ना करवाऊ भाई। हाँ, बताओ कुछ और करवाओ कोई। अरे चाय लेके आइए, का पता है क्या? हरि ओम, हरि ओम। हे, हे छटकी, छटकी। का है? हे छटकी। ना सुना। हे देख चाय। चाय? चाय के नाम सुनो कूद पारू। ये मोरी माई, इतना गरम का करे कई तू? का? ये फ्रिज में फेंक लिया जो। नहीं। कोर्री, कोर्री चाय हो। कोर्री? ललचाहा माई, चाय पाई जे तो तू पागल हो जिया तू। जानत ना हम चाय कितना प्रेमी है। माता जी। खुश रह बिट्टी, तू तो दिनों रात हमार गोड़ धरत रहा तू। इतना आशीर्वाद देब, इतना आशीर्वाद देब कि तू फूल जा तू। जिभिये जर गई। हरिओम, इतनी जोर से पिए का जरूरत रहा? जनतू ना काम चाय में बहुत नीक लागत, चाय जैसे पाई प्लेटवा में नाम लिखे अब हो। हाँ, हरिओम। रत्नाकर। ई हमरे पिताजी के बाटे। अच्छा, नाम वाम लिखवाए हैं। हाँ। जौने ना बियाह के बाद अलगा अलगा त अपन छोड़ के लइ ले ना। हरिओम, ऐसन कोनो संस्कार हमार माता पिता हमें नाई देहन माता जी। अच्छा, तब काहे नाम लिखवाए देहन हो पतोहुआ? ई नाम न मतलब ऐसे लिखवाए देहन, हमरे सब की यहाँ लिखवाए दे। आग लगाई जाए चाहे। सत्यानाश हो, कहाँ तही कब से लबर लबर कहाँ से कुलछनी पतोह हमरे घरे में आई ले गए। आवत है, ये ला हम आई। अरे ओ, वो माता जी का है चाय। अरे। हमार दूध वाला रहा। तहर काला रहन का? और का? हरि हाँ, तहर काला रहन, हमार दूध वाला रहन। हरिओम माता जी, आप कृपया करके टेंशन ना अरे लीजिए। चुप रे, हरिओम, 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 खाली एक चीज रटे बाटे, बक। हे प्रभु, हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, इतना बड़ा अपमान हमारा। अबहीं बताई का अपमान का हुआ थे तुम्हें? चाहिए पीउते पहले। माता जी, आप का वो मैं जब देखा तब कहत रहत है, हरिओम, हरिओम, जगन्नाथम, प्रेमानंदम, अरे। हेन तेन। हेन तेन नहीं। चुप्पई रहो माई। ई भगवान का नाम हो। अरे। हाँ, तो भगवान के दिन भर जिन रटा, एक दाई होई गे नाम। नहीं, जब सही तक हम कहे, ऊ इतना भगवान के रटत है ना, देख लिहू एक दिन भगवान प्रकट हो देही साक्षात। का बात करती है? और का? तो हम वो भगवान साथे से सेल्फी लेबै। हरिओम। भगवान साथे सेल्फी जिन लिहू, भगवान से मांगू तोहार बोचकी के बोचका कुल मूसा। नहीं, हम सेल्फी लेबै ताकि सबके देखाउ के देखा है शंकर जी के साथे तब ओका बिना ना तोहे ऊपर जाए पड़े। दी आपका नहीं ए है। पतोहिया, ओका बिना ना ऊपर जाए पड़े ना। चला हम आपके ऊपर पहुँचाए देते हैं। हाँ, चल। ए, तू मर जा। हरिओम। तू चली जा गंगा किनारे। हरिओम। सर जा, मर जा। हरिओम। हमें कहू जी ना बताई देता ही, ला चाय ना पियब। हे प्रभु। गिलसिया तोरी ना भाई, तो तार भाई बाप एक गिलास ना देहन। हमार भाई बाप गिलास नाई देहन। हाँ, अब चढ़ जा मेरे भाई बाप के ऊपर। अब ते देवी बन के बाटी ना, दिन भर भगवान के नाम जपत हिन तो तू हमरे ऊपर अड़राबू ना। हरिओम। आउ बड़ी हमार माई बाप। तोरे को बहिन होई त कई देते बियाह का भगाई देत। हरिओम सोचत है मम्मी। हाँ। ए, कौ सोचत या? हरिओम तुलसी माला मतलब ले आई, हमार बियाह, हमरे मनसेधू के बियाह दूसर करवाबू? और का? काहे बरे? बरे तोर भाषा सुन। काहे बरे करवाबू बियाह? इतना रेट ये करत हूँ कि का कही। हम कम नाई बाटी का अपने मनसेधू बरे? बरे। हाँ, बरे। हमारे माता पिता जगन्नाथम आप ही हो और साथ साथ हमारे या देखा? पिताजी। हे, तू चली जनाबे, तो कम चढ़ा लात मारब। हैं? हाँ। हरिओम, हे प्रभु, हरि राम, का बोलत हउई? अब हो जात है। का अम्मा, एका खाली दो शब्द के अलावा कुछ ना आवत ना। हरिओम जगन्नाथम, हरिओम जगन्नाथम, प्रेमानंदम, प्रेमी तोर के रहन का रे? हे प्रभु, हे प्रभु, हे कल्याण करो प्रभु, आप बहुत बड़ा कष्ट आ गया। अरे चुप रह पतोहिया, तहूँ सही में ओवर बोलत है। ओवर? माता जी, आज हमारे नटैया कसाई जाए, मर जाबे। जा चापे रहाई दो, निपुर जा सहिन रहे। इतना बड़ा अपमान हमारे तुलसी माला पे, आप लोग को भगवान कभी माफ नहीं करेंगे। अन्याय कर रहे हो आप हमारे साथ। अरे मोरी माई, करे त मम्मी मोबाइल पकड़। काव कहू हूँ? हमें सबके काव कहू हूँ? हे प्रभु। हमें सबके शरापत यहाँ, शरापत यहाँ। मार ना करे बा। हाँ? अब हाँ काली की ना उठा के बेचारी पटक देबू। हाँ, तुलसी माला ले है। इधर सुना, तुलसी माला ले है, इही नाते हरिओम करत है। जिस दिन ई तुलसी माला हटा, उस दिन तोहार हम हटाए देब। और जौने दिन तुलसी माला हटा, उस दिन तोरे साथ दुर्घटना घटा। और हम घटाए देब तब? नहीं, चल, ते बर्तन उठाओ, चल। 56 छुरी 72 कहीं ना हो, तोहर जान लू। हरिओम। ए हे, बैठ, बैठ, माज, हे पति जा अंदर जा। ए, गिरा देबू का बूढ़ा? मुँह सु फाट जाए बहिन। कौने ओर से बूढ़ा देखात ही? ना, कब जवान यहाँ का? और का? अब हाँ बुढ़ऊ का आँख मारी थे। जाने छोटकी, इनकर हाल ना ऐसे ही बाटे। ए, कोनो लवंडा देखती नाई ना, अभी बुढ़ाई की यहाँ अपने जवान झले से टनमना जात हिन एकदम। हरिओम, हे प्रभु, का माता जी ये कुल करत रहो जवानी में? अबे इनका बुढ़िया कह देबू ना, तो को मरही चढ़ल आत, जंतु ना है बहन नहीं। का बूढ़ा? हाँ। चुप रह तू, कौने ओरिस बूढ़ा है? वाह, अब हाँ, काल पार्लर में जाब ना, लोटस के फेशियल कराई के आउब ना, तो तू सबे हमरे आगे फेल हो जाबू। सही कहत या, कटरीना कैफ लगबू। हरिओम। दाइन कतौ को। यहाँ पे सिर्फ साक्षात भगवान का नाम है। तोर पापा अगर वीडियो कॉल कर दें तब कैसन लागे? हे प्रभु, लगाओ। हमारे पापा पर डोरा ना डालिए कृपया करके। लगाओ वीडियो कॉलिंग बतियाई आज। मम्मी इतनी अरे आज हम साक्षात गुलाब के फूल लागत है। हाँ, सही कह दिया। समधी फोन लगाओ, आज बतियाई समधी से। ना, वो काटा से नहीं बात करते हैं। हे जानू, एक दिन तोरे पापा के लगे फोन लगाए रही चुप्पे से, छोटका तोका बतावत ही आज हम। ना बताओ, मोबाइल पकड़। नहीं, एक सेकंड, खोले। सुनबो? और ये ना, का कहत रही तोरे पापा से? जिन बताओ। ई कहत रही ना? हाँ, कहत रहे, और हाल चाल? हे समधी, हे समधी, तुम अरे, अरे, अरे। हाल चाल। हे प्रभु। तोका लहंगा देबो, था देबो, हार देबो, हार। हे प्रभु, नहीं, बताओ, बताओ, बताओ। काऊ कहत है? हमार मुँह चाप के कहत है ना, तोका लहंगा देब, हार देब, जिन बताओ। तेरे पापा कहत रहे, हे समधी भाई, मुआ, मुआ, मुआ। हे प्रभु, हे प्रभु, माता जी कहाँ ये कुल करत रहू? हे भगवान, हम तो बर्बाद होइ गए। सुनबू अबई और कुछ सुनबू? कहत रही ना। एक सेकंड, हम रिकॉर्डिंग चालू कर दीते, अब हाँ, बोला। कहत रही ना कि जौन है, तू अपने मेहरारू छोड़ दे, तू आवा हमरे साथे रह। हमार मनसेधू वैसे उ दिन भर परदेस में खियात खियात ओकर जिंदगी सिराई गए। तू हमरे साथे आवा समधी। इनकरे लाज ना लागत है बूढ़ा क, समझू? हे प्रभु हरि राम, इनका नाश हो जाए। हमरे तोहरे नजर में इतनी अच्छी बनी है, इतनी अच्छी सास ना कि तोहई काव बताई हम। अब ना इनकरे चक्कर में पड़ू जो ना तोहई बर्बाद कई नहीं सास। अब चला तू मुड़े पल्ला उल्ला नाई ना, चली पूजा उजा कई लेवा जाए और एक दिन ना। हाँ, हाँ, हाँ। चला जल छिड़क दे। हरि राम, हरि राम। हाँ, हाँ, हरि राम के माई चला।